अरे यार, कितना मस्त गोर हाथ है यार तोहार। पगला ना का तू? अरे यार, लोटवा कहा थे, कितना मस्त साफ के है यहाँ। एसे यार, हमरे चार पाँच ठी भौजी हैं, एक भौजी के बहिन अबो कहीं पता ना कान क्या करत रही हैं अंदर वह। भौजी, ए भौजी, पता ना का करत हैं, चली देखी अंदर बताओ। ये सब हियाँ खड़ी हैं, बताओ, हुआँ हेरत ही घरे के अंदर, आके पिछवारे खड़ी हैं। का करी, ऐसे बतलात रहे, ठंडी लागत रही, तनी घमौनी लेत रहे ही। अबे तो घामो ना खुला है। अरे तो आई, ऐसे ही मनई आवत जात तनिक देखत ही। आज नया साल आटे, हमके देखी कैसे के जात। उहे हम कहत पंचायत होता है, कौन साड़ी लेके है, कौन ब्लाउज कटिंग चला है, सीरियल देख देख तू सब पगलानी है। भैया के फंसावे के जुगाड़ में है तू सब। तो का करी, भैया के ना फंसाउब तो कैसे जाबे ले? दूसरे से जाबे मांगे नया साल का? कैसे दूसरे जाऊ मांगे? भैया जेका देख रहा दई देहेन, तू सब ना पउबू कुछ। हमरे मारा दे पइहें तो दे देंगे। उ जहाँ देख रहा पहुँच गया है, तो बस कुछ कहे के नाहीं ने। अब हमका का देत गया नए साल पे? का तू लेबे? इन्हें अपने बहिनी के हथवा दई दे। बहिनी के हथवा नहीं है, जौन कटरीना से बतलात है, वो का करिहे फिर? कौन कटरीना? अरे, उन्हीं जौन फोनवा आवत है एक जनी के। हम केहू से ना बतलाई थे। अरे, आई गया होए फोन, सुबेरहिन तब तो नए साल का। फोन नहीं, उ जाती लकड़ी फाड़े, बाबू बोला है पाइप इनका पठाई दे। अरे, तो लकड़ी तू फाड़बे कि ये? अरे, ते रही इनका देख देख, हम फाड़ लेब हुआँ जल्दी जल्दी। फटाफट कपड़ा चेंज के शंकर गजहरी मिला, उ शंकर गजहरी के लगे हमका मिला तू। सढ़ुआइन पाया है, बड़ा मजा लेत है। अरे तो का करी, ठंडी आया है, बतावत ये है। अरे तो ठंडी आया है, सढ़ुआइन मिली है, हाँ? और के मिले? आओ चला। चला, ठीक है, जा, कपड़ा उपड़ा चेंज करा, जल्दी जा। शिवम। हाँ भैया। बचपन में सब यही दिवाली बैठ के देखत रहन, खेल कौन खेल होत रहा हियाँ कुल। हाँ, सही है। और वही आदमी आज कान कहाँ पहुँच गया, कमाता है यार, हम तो यहीं के यहीं बैठे रह गए। सही है भैया। ये जमाना कान कहाँ से कहाँ पहुँच जाता है यार। हमका भैया डांटा था, सबका बांटा था तू। तो का करबे, दूसरे के लिए मंगुरी करबे? आए हम का कहा को। इकट्ठी दे दे। कुल न दे। कहो अकेले अकेले। का करे, 2 रुपया के भंडारा कर दे पूरा गाँव। तोरे खातिर एक खुशखबरी रहन है। एक निकाल बे जल्दी, निकाल निकाल। हाँ, बताओ, का बारे खुशखबरी? रमेश के सढ़ुआइन आए बा यार। पगला ना का रे, ओकर बियाह भइल बा, सढ़ुआइन कहाँ से ओकर आई है? अरे, उनके भइवा के यार, बड़कई। अच्छा, कहाँ वाली है? ए, फूलपुर के। ओ, अच्छा, तब यार, उ लिया जात रहा का, का समझवा के? और का? कहाँ गया, कहाँ देखे आपको, कहाँ गया है? अरे यार, उ लकड़ी चीरे जात रही से। वो लकड़ी चीरे जाए रे? अरे मतलब अपने उनके जौन रमेश आए, उन्हें सथवा। अच्छा, पाहिब कहाँ का रमेश? हाँ, वहीं देखबे भाई। पकड़ बे, खा बे, खुश हो, खा। हराम को। चलो। अच्छा, कादी का करत होबे तू? पढ़ाई करी थी। चला ठीक है, मन लगा के पढ़े जाओ खूब। हाँ, नहीं जुग जमाना बहुत खराब है। अब तनी देख के चलू, मतलब हमरे गाँव लड़को थोड़ा बहुत हरामी हैं, रद्दी हैं। अच्छा। हाँ, लाइन वाइन तनको दिहू जी, नहीं तुरंत सारे करंट मारी हैं। पावर हाउस खुला दे हैं का? पावर हाउस ना है, तो? बहुत हरामी है, मतलब हमरे गाँव के लौंडो बहुत सही ना है, नहीं हो। नहीं। आओ चला जल्दी। चला जल्दी यार। अच्छा, ई बताओ हो, अब हाँ। उनके घर जाए लगे का तू? नहीं तो उनके घर ना जाइत यार अभी। तो का हुआ, मुँह उठाए चला जाता है? अच्छा, वो गोरकई है कि करिया है जो ना है? गोरकई है। अरे यार, तब यार तो मेल जोल तो करें पड़े रमेश से यार। और का? उनसे मैं यार, चला एक दिमाग है, वहीं हम चला बताओ का करे का, ठीक है, तो वो करे के पड़े, जान ले है। चला ठीक है भाई। ये जौन पिछुआ खड़ा है, कब बहाना के बटाई दी घरे का? ठीक है पटवा। हैं? ठीक है। हे, तू काम कर, तू जा घरे, तोर अम्मा बोलाए ही, तो पानी रोवत या, ऊ, पानी पियासी है, जा। अच्छा, चल ठीक, जात है। हाँ, जा, मुँह बनाए चला आया ना, ऊ। कान के यहाँ जाता हूँ, ऐसे, ऐसे कह के। चलो जल्दी। बाबू से मिल ले हो, चलिए, वो लकड़ी फाटत ना आए है। अब भाई जीजा। जीजा कहा तो ये मन का काम हम छोड़ दी, तोसे बैठ के हम बतलावे करी। अच्छा। हियाँ अकेले देखत गया, लकड़ी चीरे देख, कोई निकरत ना न चली। आई गयो, देखा निकरे लाग ना। ऐसन खड़ी रही, फाड़ जाई हम जल्दी। इहे आटे उनके पास, देख ले। इहे आटे? हाँ। सुना। सुनावा। अहियाँ केहू हइयो नाहीं ने। हाँ। अहियाँ तोहका उनके खिलाफ रमेश के खूब बोले का है उल्टा सीधा, ठीक है? ठीक है। और उनके खिलाफ तू बोलबे, ओके बात हम ना बर्दाश्त कर पाउब। ठीक है। हाँ? हाँ। ठीक है? और तब भरे में किसान हुआँ से वो जरूर आ जइहें, जब हियाँ से अइहें तो जरूर हमका लिया जइहें। हाँ। ठीक है? चला शुरू करा, बोला। का बोली? अरे उहे जौन कहे, एक्टिंग बोला। एक्टिंग? अरे यार, उनके खिलाफ। अरे यार, कुछ केहोत ना बा, का बोलब यार हम? अरे ससुर, अरे जौन अबहीं कहे, बोल, शुरू कर। अबहीं जौन उनके खिलाफ बोला, मतलब उनके खिलाफ। उनके खिलाफ? अरे तब हम चपलिया दे तोका, ई सब ना कहत ही से। मतलब हमार कहा मतलब है उनके विरुद्ध कुछ शब्द बोला रमेश, ऐसा वो सा, हाँ। अरे यार, अबहीं का बोली यार, हमें समझिन में ना आवत है। अरे यार, तोका एकदम लंठ के लंठे है का रे? तो एकदम तोका कहत है, इस बोल, रमेश एकदम चोर हाँ, डकैत हाँ, ऐसे बोला, मतलब ये सब बोला उल्टा सीधा है, बस। रमेश एकदम चोर हाँ, डकैत हाँ। कैसन हाँ बे? कैसन हाँ रमेश? तू जानत है रमेश बारे में कुछ? हाँ, था ये। का वहाँ? डकैत हाँ। का वा जीजा, हुआँ झाँकत हाँ? पता नहीं कौन आटे, हमार नाम ले ले हुआँ लड़त है। चली देखी का? तू का हुआँ जाऊ बतावत, ये बड़की पंचायत करे वाली बनी है। यहीं खड़ी रह, हम देख के आवत ही। अरे तो भाई मारा फाड़, ये एक बात जिन बोला रमेश खिलाफ, जाने रहे तू, समझे? नहीं तो का करबे? नहीं तो का करबा, होता होता तू। ये भाग जा जहाँ जाता सीधा, समझे? कौनो काम धाम के नहीं है, समझे? कैसे नहीं है? एकर मतलब ना है ना कि तू जे अकेल बगुआ रमेश बोल देबे, हम बात बर्दाश्त ना करब। आ जा तू। तू खराब है, उनहू खराब है, समझे? हाँ भाई, बताओ। यार, किसकी चैन करता है? अरे यार, तोहरे खिलाफ बोलता है यहाँ कहानी के यहाँ से। का है के यार? पता ना यार, ये बतावा, हम ऐसे जात रहे, ऐसे ना उल्टा सीधा बोलता हूँ तोरे खिलाफ। लेकिन यार, तू यार हमार इतना इज्जत करत है। अरे यार, कितना कही तू का जाना, एकर मतलब ना हुआ कि हम 6 महीना तोसे बोले ना, तो यार हम गाँव के मतलब मनई भुलाई जाब यार। लेकिन यार, एक बात हमरे ई ना समझ में आता है। हाँ। ये तोहरे अंदर कैसे अचानक इंसानियत जाग गए? अरे यार, हम सब हमेशा यार ये सोचते यार मन में, ए, यहाँ उल्टा सीधा, यहाँ, तोसे बताओ, कान के तक दुश्मनी नहीं भावत है ये। खराब है ये यहाँ ये। हट जा ना भाई, हट, ये से, हट। देख लेब तोका दुइनो जने के, समझे? रुक, तेनका हम बताई। कई दिन चला जा, अब ज्यादा होता है। ये बता, आए? अरे यार, इनका हम कई दिन तोड़ दी का इनका हम? रुका, हम आइन बताई यार। ना, तू रहा था, हम बता दही। अरे, तो कई दिन भाग जा, ज्यादा हो जा, चलो जना तोड़ भाग देंगे। हट जा, भाग। सर, पता ना कान के यहाँ से आए, बतावा यार, तोहका उल्टा सीधा बोलत है यार। आओ, चला घरे। चला। कहो, काव कहत रहा हमका उ? कुछ ना यार, हम ये चैनपुर से आवत है, उल्टा सीधा खड़ा हो तो बोलत है कि रमेश भाई का तो ये सा का तो चोर है, का तो डकैत चाहिए, ये सब कहत रहे हैं यार। कहो। हाँ, हमसे बर्दाश्त भा ना, हम कहे, "हट गया ना, तो जान ला, तो मुँह तोड़ देबे यार हम।" चला ठीक है, उनका हम बताओ मिले तो। चला ठीक है, चला। घर से निकला सड़वाइन गाँव का तोहर जीजा हो आइल बा ना। ई कौन गाना आटे यार? हाँ। ऐसा है गाना? तो कैसे ना है? अरे यार, कौनो नया गाना बना का ई? नया ना, ऐसे बना था, ऐसे गाय दिन हमें यार। चला, चली यार, चला जी, जा, जा। चला। चला, कुछ काम है, बतावा यार, ऐसे बैठा है यार, ऐसे जानता है, ठंडी संडी लागत लकड़ी चीरे किया है। हाँ? लकड़ी। अरे यार, तोहरे बिना सब जान हाजिर है। चला, वो चली यार। चला। उन्हें कौन उठा में यार, रमेश भाई लिया चला। तनी देख के चला। अरे यार, तोहरे बिना हुआँ लड़े यार, इहूँ आग लड़े के पड़ता है यार। इहे देखे बिना हमार कभे जाला, आँख तरस गई एकदम यार। एक काम कर, पहले यहीं से भाग, घरे जा। रुक जाना, रुक जाना। पगलान है का तू? का बा? ई का होटे, रुक जाना? अरे यार, गाना ना बना है, रुक जाना, तुमसे मिलने को दिल करता है। है ना, ले, ये लकड़ी फाड़े की है। लकड़िया फाड़त है यार, सब काम करब यार, यहाँ ठंडी यार, आई गर्मी छुड़ावे बिना हम। लकड़ी फाड़े के एक अपनो कला होत, समझे? हाँ। पहले देखा, सबसे ज्यादा देखा करा ई कि हमका सबसे ज्यादा तोड़े के का है, जौने तोड़े से बिखर जाइए सब। जैसे ई गांठ है, देखा, हटा, हटा यार। देखिया ऊपर आओ। हटा, रुका रहा। रहा दे भाई तू। अबे हमार मोबाइलियो चली जात यार। तू रहा दे। रुका यार, तू का जानता है ना समझी, हमार मोबाइलियो पकड़ बताई। ऐसे पकड़े रहा, देखत रहा। देखे ऊपर। तोरे बस के ना रहा दे, हम जानते हैं। रुका रहा यार। यार, पानी पियास लागल है यार, पानी मंगावा यार। रुका, लावत ही। अरे यार, यही मंगा दे, तू का तकलीफ उठावत है यार? रुका, हम चीर देते, तू पनिया मंगावा ही। रुका फिर। यो, रतिया के रानी तोहार चढ़ल जब, अब पानी लेके आई है तो देख ले चेहरवा, देखी का करती हैं। घर से निकला कटर। बड़ी दूर से आया हूँ, नए साल का तोहफा लाया हूँ। तू नजर नहीं आ रही है, मैं किधर से आया हूँ। कहाँ गए यार, देखात नहीं जाए। पानी लावे गए, का करत हैं यार? वह पानी लाए, हमका पता है, वो इस समय लागत है, कमो करत रही ताकि हम मेहनत करी, पानी आए। खाना ले हो। अरे यार, कितना मस्त गोर हाथ है यार तोहार। पगला ना का तू? अरे यार, लोटवा कहा थे, कितना मस्त साफ के है यहाँ। अरे यार, लेकिन ई बतावा। हाँ। आज तो यार बिफे है का आज? हाँ, बिफे तो बा। तब यार, लोचा होइ गया यार। का भा? यार, बिफे के दिन हम जान ला, कोनो आदमी के हाथे के पानी ना पियत यार, कोनो कन्ने उन्ने हो तो उनके हाथे मंगावा। एक काम कर, पहले यहीं से भाग ते, यहीं से भाग पहले ते। अरे यार, का भा कोनो यार, अब बिफे के दिन आई हिम्मत पड़ता ही। तो का करे, अपने हाथे ना पीते? पीत है, मतलब वो तो जैसे न केहू आदमी लाओ तो उनके हाथे ना आए। एक काम कर, हियाँ से तू निकल ले भाई, तू बहुत मार खाबे। अरे यार, तोहरे बारे में इतना लड़े झगड़े हुआ यार, देखत है। अब भाई फिर झगड़ा होए, हम आऊ तुहूँ से। आए हैं हियाँ लकड़ी चिरवावे। वाह, देख ले। का देख लेबे? समझे? ज्यादा नौटंकी जिन झारा। यहाँ बड़ा ऐंठत हा तू। पानी ना तो सब पिया, कुछ ना पिया। बताओ तो का मिलबे, आजा कौनो दिन, आओ यार। चला आओ यार, का हो तोका डर पड़ी है, का कौनो हमका? दिखाओ तोका हम। अंगुरी जिन दिखाया। नहीं, का करबे तू? भले तो ये घरे खड़ा ही। अरे तो भाई, कुल हरवा सब चला जा यार। कट कर दे।